तोहरे बियाह में के आए नदीगाड़ू? हाँ, हाँ, चला। हाँ, हाँ, चला। देखा, निहुर जिन जाऊ। अरे, आइ गए जो ना अपने बहिनी के घरे। चला, बढ़ चला। कहाँ रहि गए? अरे, मौसी हमार आइ गई। आउ, आउ, मौसी, आउ, आउ। हे मलकिन, मलकिनिया, अरे जल्दी सइबे क भाई सजत है, ये देख मौसी आइ गई। का हो बेटवा? अरे बैठा भाई, पा लागी। बैठा भैया, बैठा। खुश रहा, खुश रहा। हाँ, का हाल बा बेटवा? अरे मौसी का बताई, का हाल बाटे, जवन बाटे कुल देखते ही है। गरीबी माटा गील बाटे और कुल ठीक बा। कहिया तोहरे गाँव के रोड बने बेटवा? आवत त गिर गइन, तहार मौसी त बहराई के लंगड़ाई लागिन। हे मौसी, ऊ कगजवा में नउआ आई बाटे, देखा कब बनवत है। आए आग लागे जाए, कहाँ गई हमार बहिनी? आवता, आवता। अवई रे, तई पानी ओनी लइया मौसी के। पानी ले लो, पानी। ए, ए, अरे, ई क्या करत है? अरे, अरे, के हवई पागल? पागल है का, ठंडी में भेवत है? कहाँ के मेहरारू लिया यहाँ अंड संड? अले मौसी आइ गई, मौसी। मौसी गोरवा। अरे के आटा ई? मौसी। अरे, अरे, अरे। ए, पागल है का रे? हस सारे। मौसी गोर ना धरा दे। हमार मम्मी पहिले लचका थी ना, उ लचकाइ दे। गोड़वा तोड़ देबे का, मौसी पहिले से लंगड़ा थीन। के है ई पगलेट? मेहरारू हो हमार। मेहरारू? जेके पूछत रहू, ला पानी पिए। मौसी। अरे बाल्टी में रे। अरे दुलहिन। तनी गिलास उलास लइ आउ तू। दिमाग ना का? दिमाग भी ना आता मौसी है। जा। कौन चंडाली लिया या बेटवा? ए मौसी जी। अरे बाप रे। जिन मार। पागल है का रे? हे मौसी, जाए दे रे, ओकर थोड़ के दिमागवा ना करे का है। बैठ, यहाँ बैठ। बड़ा समझाए रहे, कहो, जब तोहई समझाए रहे कि मौसी अब इज्जत से रहू। तू ताला मौसी के पानी दे, पानी दे दे, मौसी पी, अरे, पी। अरे गिलासे से दे हो तू। ओ, मली छिन नाई तो पता नाई पगलेट सगलेट कहाँ से उठा लिया है बेटवा। मौसी, करियवा नाग के हो। उ नाग ना होई, हमार बेटवा आटा है। ए मौसी। अब ज्यादा बोलत है, इन्होंने समझावा। अरे रुक जा बा राजू, हमारे दिमाग में खाने हो जाता है। चल, लेके जाओ नहीं घरे में। ए मौसी। का बोला? टाइम मौसी हल्ला जिन कर, अगलिए बगलिए वाले मजा ले रे। मौसी, दाना दाई। हे मौसी, चाहे जवन हो, गुनसौर बा नाई बा, मुँहे से बहुत सुंदर है। चला हम सुन लेते कितना नहीं गावत हिन। सुंदर वाला चाटा। दाना दाई। हाँ, दावा। बइया में चाची के तैया, माले ला दता दाब, दाब, दाब। हे, पागल है का? भाई, अरे बहिनी, निमिये डरिया गावे चाहे त। चली आऊ, कौनो बढ़िया गाना गावा, एकदम आवाज सुरीली बनाई के, ई त भैंसी के आवाज में गावत गया। दाना। हाँ, कुछ बढ़िया गावा।